बप्पा, ए बप्पा, बप्पा हो। का हो सारे, सुबेरे सुबेरे चिल्लात है बिना मतलब करे, हैं? और ऊपर चौतरो का खड़ा है तै? बिना मतलब के नाई चिल्लाइत है बप्पा, जानो? रुपया दियो, ओकर पेट पिरात है, ले जाइत है दवाई करावे। का रे सारे खर्चुआ, वहीं परसों ये तो दवैया लइके आए है, गए रहे दिखाए के लाए है, का भय आखिर में एतना जौन फिर कवन दिक्कत होई गवा का? अब बप्पा ऐसा है, लेक्चर ना दियो, पैसवा दियो, ले जाई दिखा के लाई। दिमाग खराब किहे बा एकदम से, जान लो डिस्टर्ब होइ गया है, हमार मूड जान लो फाट गए लागत है। अरे तो ससुर मने पैसवा पेड़ में फरत है, जौन हम रोज तुहें लाए लाए पैसा दी? कहन जाओ कुछ काम धाम कइ लो, कमाओ दुई पैसा, तब कहो नाही, हम काम धाम कइ के का करब, हम तो ऐसे घूमब खाब टहरब, तो अब निकरत बा घूमब खाब, खाओ घूम के टहरो, देखी का कहाँ से करावत हो, हमरे पैसा वैसा नाई बा, जाओ लइके आओ जहाँ से मन कहे कराओ। अरे तोहरे दियन हो जौन लइ जाए गटई में लाके माला पहिनाए दिहो है, बेमरही मेहरारू से लइ जाए बझाए दिहो है, बोर दिहो हम्मे लइ जाए। तुही गए रहो देखे कानी का, देख के कहो बड़ी नीक, बड़ी सुन्नर, बड़ी संस्कारी मेहरारू है। अरे मेहरारू नहीं, मरीजस बियाह कराए दिहो है तू हमार। जब से 2 महीना होइ गया है, तब से आज ई पिरात बा, आज ऊ पिरात बा, हई हुअत बा, फलनवा ढकनवा, एकदम जान ले, जान पता है अस्पताल में हम भर्ती होइ गया है सारे के, जान पता है स्टाफ नर्स होई हम। हाँ सारे, केतना बीमारी तो मरीजन के नाई हुई, जेतना एकरे होई बा, पता नाई कवन दिक्कत बाटे, हम तो कुछ जानी नाई पाइत बा, हमारे एकदम खोपड़ी गरम है, डिस्टर्ब है पूरा। का जनी का देख के बियाह कराए दिहो, देखे गए रहो कान का, कहन हम्मे लइके चलो तो कहो नाही, बहुत नीक बा, बहुत संस्कारी है, एकदम कौनो प्रकार के दिक्कतिये नाई बाटे। अरे तो ससुर मने हम कौनो डॉक्टर होई का, जौन तुहें खातिर चेकअप कई के कुल जांच फराक कई के तब तुहें खातिर मेहरारू हेरे होई त, आय? अरे संतराम भैया, का होइगा, सुबेरे सुबेरे बाजत हो भैया दोनों जने? अब खर्चू भैया, तू चौतरवा पे काहे खड़ा हो बच्चा हमार? अरे काका, का बताई, इनसे पूछो, लइ के हमार जिंदगी चौपट कइ दिहिन, हमरे बझाए दिहिन, हमार गटई बोर दिहिन, और हम का बताई, जौन मेहरारू हमें बियाह कराए दिहिन, बेमरही मेहरारू से, जान पड़ते बा, मरीजस बियाह होइ गवा हमार, हम दुखी होइ गा है। ऐसा लागत बा 2 महीना अस्पताल में हम भर्ती है। रोज काका ओकरे कुछ ना कुछ मूड़ पिरात बा, दियाह पिरात बा, हई पिरात बा, हऊ पिरात बा, हई होई के फलनवा धमकवा, पता नहीं कौन कौन बीमारी, इतना एकदम से जान लो दिमाग डिस्टर्ब है पूरा बुरी तरीके से एकदम। अरे तो खर्चू भैया, जैसा ई कुल पहिले नाई क्यों जानत बच्चा हमार, अब तोहरे दादा के वहाँ गलती नाई हवे, देख ठीक ठाक देख के लाए रहे, ऐसन कौनो दिक्कत नाई, हमरहू सब गए रहन बच्चा, तो का ओह समय बीमारी उमारी नाई क्यों चेक करावे जात, और ई कोनो बीमारी थोड़ी ना हुए, पेट पिरात बा, मूड़ पिरात बा, ई तो कुल लागे रहत है, कुछ ना कुछ ऊपर नीचे हुआ करत है भैया, इतना मूड़ नाई डिस्टर्ब करे के चाहिए वहाँ कुल मा। अरे तो मांगे तो है पैसवा कि दियो, लइ जाई दवाई वाई लइके आई, देई ओका खाए। तब कहत है हमरे हइये नाई बात है, ई कवन बात हो, कहाँ से हम दवाई करे बताओ? अरे तो खर्चू भैया, बियाहवा तू किहव है, जैसे तोहरा कुछ जिम्मेदारी है कि नाई है कि दादा तोहरे हमेशा तोहार कुल खर्चा बर्चा उठइबे करिहैं, कब तक वो बेचारू करिहैं? तोहरो बियाह कराए दिहिन, अब जवान होइ गया हो, कुछ करो धरो, दुई पैसा कमाओ, कम से कम आपन खर्चा, अपने मेहरारू खर्चा तो निकारो, कब तक उनके मूड़े पे नचबो भैया? आई गयो तोहरहू सब ही जले पर नमक छिड़के, मने वैसे दुखी है तोहरे सब, सब नहीं साथ दिहो, हमरे साथे क्यों ना बोले एक्को जने। तो मने काव चाहत हो, पहले जाई कमाए लाई तब ओकर दवाइया कराई, तोहरी मरे दियो का चिल्लाए वहीं भोकरत हुआ घरा में। अरे नाई खर्चू भैया, जैसे रिसियाव ना, तुहें तो डांटत नाई बा, जैसे समझावा जात बा कि कुछ करो धरो, शादी बियाह होई के बा, दुई पैसा कमाओ तबे पूर परी भैया। और जैसे पैसा वैसा दे दो भैया, संतराम भैया पैसा दो, जाए दवाई कराए लाओ खर्चू, और ओकरे बाद कुछ कमा धमा के व्यवस्था बनाओ कुछ। हाँ संतराम भैया, जैसे ओका पैसा दियो, जाए दिखाए के लेके आवे पहले, ओका दवाई दियो, कुछ ठिकाए पहले, तब बातचीत करे आगे के। ठीक है भैया, लियो जाओ, दिखाए के लेके आओ, जाओ। हाँ, सारे का बियाह नाई भरा, कितना बढ़िया जीवन कटत रहा, लेकिन सारे के मढ़ पाल लेहन और का बताई, जिंदगी चौपट होई गया हमार। ई कुछ सोचे नाई रहन कि इहो कुल नौटंकी हुआ था बियाह के बाद से। तो भैया, वीडियोवा देखे वाले कुछ सीखे इससे आप सब, जैसे कुछ बियाह करे से पहले कुछ आपन व्यवस्था कइ लो, तब जाए शादी बियाह किहो, ना यह सब नौटंकी बाद में हुआ था। दादा माई कब तक खियइहैं कमाए के, आए?